अपने आदमी का जुआ में हारि गई हैं, हमसे हारी हैं, तब उन्हें हम लइके आएन हैं, कौनो जबरदस्ती थोड़ा लइके आएन हैं। और चार मनई के बीचम खेल जात है, कौनो अलगटिया नाई खेलन वालन है। जवन कहे रहा तवन साहब हम फर्ज कहि दिहन, हम जीती बाटेन इनके आदमी का, महीना भर का खत्ती जीतन है। ये आजु से छाती पीटे शुरू कइ दिहन, तो ये सब चला जाओ साहब, नाई ठीक खाई भर नाई। हम जीती बाटन, जीता माल हम वापिस नाई किहन आज तालुक। तब आज कैसे कइ दिया? जाओ यहाँ से, जाओ, जाओ। ये तो गजब जबरदस्ती चल रही है। जुआ खेलना कानूनन जुर्म है, और उसमें आदमी को कौन दांव पे लगाता है? ये सब माना नहीं जाएगा। देखो, ऐसा है, कानून को हाथ में लेने का जरूरत नहीं है, नहीं तो उठा के ले चलेंगे, जेल में बंद कर देंगे, सारी जुआगिरी निकल आएगी तुम्हारी। चली हैं कहानी बताने, आदमी को जुए में जीत गई हैं ये। ये तो नया तरीका चल गया है देश के अंदर। मने तू कुछ किताब कापी पढ़ि के साहेब सुबह भयो है कि नकल कइ के घूस पात दइ के होइ गयो रहा? आज से शुरू भय है? ई जुआ में आदमी का जीते हारे वाला हिसाब किताब महाभारत काल से चला आवत बा, कौनो नवा नाई है। समझो नाई समझो? अब बहुत ढेर तू हमरे साथे गुस्ताखी करे के प्रयास न किहो साहेब, नहीं हमार पहुँच बहुत आगे तक है। पूरे जिला में जय जने इंस्पेक्टर, पुलिस और एसपी, कप्तान बाटे, सब हमरे घर के चक्कर काट काट जा चुका है एक आध दफा। अब जब फोन मिला दिहन ना, अरे तब भागे रह न पैबो, वर्दी उतर जाई तोहार। चले है कहानी बतवाए हमसे, जे खेलिस रहत से नहीं पूछ पौते कि काहे कहिया ते अपने मनसेधू कहिया लाए के दाव पर लगाई, हाँ? बताओ हमें। नहीं, नहीं साहब, या झूठ बोला थी। हम खेले वाला नहीं जानत रहन, बहुत ढेर या हमें बेवकूफ बनाई, ठग ली नहीं साहब हमरे आदमी का हमसे। या तो हमार आदमी हमें देवाओ, नहीं तो हम यहीं जीव दइ दियब, यहीं परान त्याग दियब, यहीं दरी पर। नाहीं, नाहीं, मनफाला, तू परान वरान ना त्यागो भाई। जैसा एक महीना के बाद कौनो ब्रह्मा के दिन थोड़ा हुए, आज पाँच रोज बीतिन के बाद, 25 दिन के बाद यह जाओ प्रेम से घरे रहो, जैसा 30 दिन पूरा भय, तैसा हम ऐसे छटक के तोहरे लगे आ जा। तू काहे जीव छुअट के है बाटियो? परान वरान ना त्यागो मनफाला डार्लिंग। ऐसा खेलियो हारि गयो तो हमन केहू कौन गलती बा? हम तो अब दूसरे का अधीने होइ गए बाटेन ना। अब हमें यहीं रहा जाओ, तू पुलिस दरोगा कोर्ट कचहरी के मामला में ना पड़ाओ। हाँ मैडम, जैसा एक महीने की बात है, 5 दिन कह रहे हैं पहले ही बीत गया है, तो काहे इतना परेशान हो रही हैं? अपना आपसदारी में बैठ के समझौता कर लीजिए। 25 दिन कैसे न कैसे करके बीत जाएगा, उसके बाद ही चले आएंगे, तो काहे बिना मतलब का मुकदमा और थाना कोर्ट कचहरी के चक्कर में पड़ी हुई हैं आप? मैडम, क्या कह रहे हैं, चलें? या साहब, फालतू बात कहीं न किहो, हमार आदमी यही लगा रे, यक्को मिनट खर्ची न छोड़ब हियाँ हम। हमार आदमी छोड़ाओ जल्दी, जल्दी लइके चलो हियाँ से, हम कौनो मेर में नहीं छोड़ सकित हियाँ। अब भाई एक महीना मार डारे तो तब का करब हम? हमने यक्का जब दाँव पर लगाई रहा तब नहीं सोच पाई रहा। या साहब बहुत ढेर पंचायत कराओ ना हियाँ हमरे मोहारे पर। 30 दिन का खातिर ये मिले है, तो 30 दिन का यक्को मिनट हम खराब नहीं कीन चाहित। चली जाओ, नहीं तो एक पुलिस लइके आए हो, अब हम पूरा फौज बुलाए लिया हियाँ। पूरे जिला में जाए थाना है, सब थानेदार हमें जानत है, खूब नीक जानत है। हमरे घर ही आए के रहत हैं, जय रोज हियाँ छपिया थाना में उनका ड्यूटी रहत है ना, तय रोज हमरे घर ही नहात खात हैं आए के। यही से हमरे पहुँच के तुम्हें अंदाजा नहीं है। अब चुप्पे लइके एने ऐसा निकल लियो ना, अब की जब फोन मिला दिहन हम, तो सीधे कप्तान के लगे जाई और लाइन लाग जाई हियाँ। अरे मैडम, जैसा आपसदारी का मामला है, कप्तान वप्तान के पास फोन मत करिए आप। हमारा कहना मानिए, तब 5 दिन तब अब रह ही गए हैं पांड़े जी आपके पास, तब अब आप छोड़ दीजिए, फिर बीच में 5-10 दिन के लिए आ जाएंगे। ऐसे धीरे धीरे आपका एक महीना पूरा हो जाएगा और अपना इनको भी कोई दिक्कत नहीं होगी। हम तो यही कहेंगे भाई कि ज़्यादा बवाल करने से कोई फायदा है नहीं। हाँ मनफाला, हमरो यह विचार है। जैसा 5 दिन बीत गए बा, 5-4 रोज और कौनो मेर कट जाई, 10 रोज बीत जाए दियो, ओकरे बाद हम घरे चले आई। फिर अपन महीना खान के बाद 10 रोज खत्ती इनके हियाँ चला आई। वैसे कह के धीरे धीरे किस्त में 30 दिन पूर हो जाई। खबरदार हो जाओ, किस्त के कौनो बतकही नाई भय रहा। 30 दिन पूरा हम जीती बाटेन, यक्कहु दिन, यक्कहु घंटा कम नाई होए के चाही ओमहन से। जानो कि नाई? जहाँ ठाड़ हो तहाँ ठाड़ रहो, नाई हम लठैत पाले हन 15-20 ठो। अब्बे बलाइ लिया, अब मार गर्दा कइ देहैं सबका यहीं। और साहेब, जब तू आपन नौकरी वर्दी बरकरार राखे चाहत हुआ, तो चुप्पा पीछे घूमो और दोबारा यहाँ देखि ना पड़ो, नाई हम फोन मिला देब अब्बे, तब तू लाइन हाजिर होइ जाबो। अरे नाही दिलकटना, लठैत वठैत ना बुलाओ। का भय पांड़े जी? का मामला का बाझ गे भैया? ई अचानक महिया पुलिस दरोगा सब आके फाट पड़े गाँव मा। का भय हो? अरे आपको इससे क्या लेना देना है? पुलिस दरोगा आके फाट पड़े चले हैं ज्ञान देने। जाइए, यहाँ वैसे मामला फंसा हुआ है बाबा, फालतू बतकही मत करिए भाई। अरे अब साहेब, गउँवा हमार हुआ तब मतलब केहू तीसरे से रही हो? आय? ऐसा पांड़े जी बड़े श्रेष्ठ मनई हैं, गाँव जमींदार हुआ, अब इनका मामला बाझा है, हमरे सब न बोलब तब पर जवार के मनई हैं बोले। का भय पांड़े जी? आय? बताओ, हो सकत हमें सब कुछ निपटा जाए भाई। का एमहन निपटावे के बा, जौन तू निपटावे आयो है काका, हैं? ऐसा जब पांड़े जी का हम जीत गएन और 30 दिन का खातिर जीती बाटेन, तब पाँचे दिन मा काहे कारण किहे हैं, हैं? ई कौनो जोर जबरदस्ती चलत बा? हम कुछ जबरदस्ती तो इन्हें उठा के लइके आएन नाई है। ये हारी हम जीतन, अब जीतन तो पूरा 30 दिन हमरे लगे रहिहैं, ओकरे बाद इनके आदमी का हम छोड़ दिया। अब गई है, ओका खातिर पुलिस दरोगा कुल बला के लेके आई, पचरा के बिना मतलब का। तब जुआ खेले तुहैं के कह दिस रहा मन फैला? ई कौनो ठीक काम थोड़ा हुआ, भल मनई घर का मेहररुआ जुआ हुआ कब से खेले लागी? ई गलत बात हुई, गाँव मा बिल्कुल ठीक नाई है। अब यका कुल तत्काल बंद होए के चाही, एकदम ई जायज है या नाई है। अरे अब काका जवन होई ग तौनिया का चर्चा किहे का फायदा है? हमार आदमी हमें देवाओ चाहे जौनी मेर देवाओ, ओका कुल हम कुछ नाई जानी, का भय, कब भय, कस भय, ये पहाड़ कौनो चर्चा न करो। जवन होई चुका है वसे छुटकारा देवाए पावे क होए तो देवाओ, और नहीं जाओ, हम पहले से बहुत परेशान बाटेन। अच्छा ठीक है, तब अब ई जानब जरूरी है कि तू जुआ काहे खेलियो। तब कहो मन फैला, जैसे तुहैं तो ई ताश वास कबो समझ में नाई आवत रहा, कबो तुहैं हम जानबे न किहन कि तू ताश खेलत बाटियो। ई तुहैं ई कुल राह देखाइस के, हाँ, के समझाइस तुहैं कि जुआ कौनो खेले के चीज हुआ? हाँ, बताओ हमें का। यही पांड़े जी सिखाइन रहा काका, यही कुल हमें पढ़ाइन चरका खूब ढंग से, और ओकरे बाद यही हमें लइके अइबो किहिन रहा खेलावे खातिर। अब काका हम का कुल कुछ नहीं जानी कैसे भय का भय, पांड़े जी का हियाँ से छोड़ाओ भाई, और हम कुछ नहीं समझा चाहित। कहो पांड़े जी, अरे जब तुहैं खेला खेले के रहा तब वैसा ही खेल लिहा हुआ, तो ये कुल तिकड़म लगावे का जरूरत रहा हो? अच्छा तो हमार कौन गलती है काका, तू तो सारा कुल हमरे मुड़े धई के उड़ेले दियत बाट्यो। जैसा मन फैला कौनो लड़िका तो लाग नाई बाटी, 45-46 साल के उमिर बा इनका, ये खेले चाहत रही तो हम सिखाए दिहन। अब जैसा खेले टेम पर रुपया बराई गए, तब अब हम ही कहिया दाँव पर लगाए दीन, तो मान हम का करी आखिर? हम तो गऊ जान लियो एकदम सुअझ के मामला में, हमसे सुअझ मनई यह इलाका में दूसर केहू नहीं मिली। अब मन फैला कहिन कि हम तुहैं दाँव पर लगाई थे तो हम लागी गए। अब हारब जीतब तो इनके खेल पर डिपेंड करत है ना काका, इसमें हमारा कौनो गलती नहीं है, रत्ती बराबर गलती नहीं है। हम तो हुकुम के गुलाम हन, मेहरारू जतना कहत है वतना भर हम करित है, जुग जमाना को देखते हुए। अरे जानता है आजकल का माहौल चलत बा, केहू डराम में काट के भर दिया थी, केहू फसरी लगा के मार डारा थी, केहू नाई कुछ पौती तो सांपे फटार से डसा दियत बाटी। यही नाते काका हम मेहरारू जतना कहत है वतना भर करित है, वैसे फालतू बिल्कुल करे कब्बो प्रयास करबे नाई किहन। या कहिन हम तुहैं दाँव पर लगाई थे, हम खट दे हाजिर होई गएन। अब पांड़े जी तू मानो चाहे न मानो, बकिर ई सारी रचना तुही रचो है। हमें पूरा जानकारी हो चुका है, मामला भाँप चुका हन हम। हाँ काका, बकिर अब का करी काका, हम पांड़े साहब, 30 दिना तो बहुत लंबा समय होइ गए ना। 5 दिन तालुक तक चलि गए, कौनो मेर हम काटि डारेन, लेकिन अब न काटि पाइब। हमार मनसेधू छोड़ाओ, चाहे जौनी मेर छोड़ाओ। अब हमहन केहू का कइ लिया मनफायला? अच्छा, तुहैं जब दाँव पर लगावहिन का रहा, तब कुछु लगाइ देवतिउ, खेत बारी, भैंस गोरू, गाड़ी घोड़ा, धन दौलत, गहना गुरिया कुल लगाइ दिहे होतिउ। तू अपने आदमिन का उठाए के लगाए दिहु, तब वहन का कइ लिया हमरे सब? रहा जो जैसा 5 दिना बीतिन गए बा, 20-25 रोज के बात है, हवा मा बीत जाई कुल। प्रेम से आपन पांड़े जी जहाँ पड़ा बाटे, तहाँ पड़ा रहइ दिया उनका। इहै तो हमहू समझाइत है काका, बाकी ये कुछ समझहिन का नाई तैयार बाटी। जैसा अब हम कुछ अपने मन से थोड़ा आए ना है, अपना ये हारी हाथ पकड़ाए दिहिन, तब अब दिल कटना के लगे हम बाटे न, अब अपन जौनी मेर के रहत बाटी, तौनी मेर यहाँ अपन बिताइत बाय हम। 20-25 रोज के बाद ये मनफायला मान लियो कहा, जैसे जुआ खेले के नियम कायदा होत है। अब नियम कायदा के खिलाफत न करो भाई, ई बात गलत है। साहेब, जैसा ई अपने गाँव के आपसदारी के मामला हुए, तू यमहन बहुत ढेर लोड न लियो, जाओ यहाँ से। हमरे सब का आपसदारी में अपन समझाए सुलटाए लीन जाए, तू जाओ, तू यह बीच में ना पड़ो। ऐसा कैसे न परी है? ये जो हमार समझौता न कराइन, हमार मनसेधू न छोड़ाइन, तो हम ऐसा सुप्रीम कोर्ट तक जाब, चाहे 10-5 हजार रुपया खर्च कर दिए पड़े। हम बवाल काट देब, हमें हलुक मनई न समझे का बताई देत है काका। हमरे बप्पा उमिर भर जज के ड्राइवर रहे, वैसे नाई छोड़ दियब हम इतनी आसानी से। तोहरे बप्पा जज के ड्राइवर रहे, हमार ड्राइवर यह पूरे जिला के पुलिस कप्तान, दरोगा, एसपी सभै रहे। मकर कुल के धौंस धमकी हमरे ऊपर काम नाई आई। अब यहाँ के सभै तितिर होइ जाओ ना, अब्बे लठैत बलौते हन। यक्कै फोन में मात मात देह भर करिया कइ देहैं तोहरे सबके। अबहीं शराफत से कहित है, मान जाओ। हाँ मनफायला, ऐसा दिल कटना बहुत खेले खाए हैं। पूरे संसार में इनका कांटेक्ट बा, लम्बे लम्बे चौड़े चौड़े मनइन से। तब इनके फेर में न पड़ो। जैसा इनका तो भाई जग जाहिर है, पूरे संसार में जग जाहिर है। इनका ख्याति बहुत दूर दूर तक है, बहुत लम्बी चौड़ी ख्याति है। नेता मंत्री विधायक तहत इनके हियाँ आवत जात हैं। तो तू गलत मनई से गलत पंगा लइ लिहे हो। अब चलो पांड़े जी के कुछ खियाए थोड़ा जाई। पांड़े जी बहुत मजबूत आदमी है, शिलाजीत के रोटी खाए हैं, जंगरे कुछ कमी है नाई। 20-25 दिन अपन प्रेम से काट लियो कौनो मेर के, अब फिर वापस आइ जइहैं। हमरे सब देखत नाई है। तब हम चल रहे हैं, ये आपके गांव का मामला है आपसदारी का, इसको समझाइए सुलटाइए, बवाल नहीं होना चाहिए। ना ना साहब, हमारा सुन लियो कुछ तब जाओ तू। हमें एक बहुत जरूरी बात कहे है यह मामला के अंदर। बोलो पांड़े जी, बोलो, जौन कुछ कहना हो जल्दी कहो, हमको हो रहा है देर। हम मनफायला देवी से कुछ कहे चाहित है। मनफायला? हाँ, बोलो। कहे की रहा, जब दोबारा जुआ खेलियो तू मनफायला, तो अब केहू दूसरे मेहरारू के साथे खेलियो। तो का नई नवेली रहा ठीक ठाक, बहुत ढेर देहिगर न रहा। और दूसरा चीज, 10-12 दिन से ज्यादा खर्ची गिरव न धरियो हमें। 10 दिन बहुत होत है, 10 दिन में आपन काम होइ जाई, तुहूँ तकलीफ न होई, हमहूँ तकलीफ न होई, समझो नहीं समझो? ई बहुत नीक बात तू कहो है पांड़े जी। ऐसा 10 दिन का खातिर खेलिहैं तो महीना में तीन दाई मौका मिल जाई ना, तीन अलग अलग हिसाब किताब सेट होइ जाई तोहार। हे संकटा प्रसाद के दामाद, चुप रहो, नहीं तो अब ठीक न खाई, बताई देइत है। तू हमें बरगलाए कई कुल जवन रचना रचे है ना, हम अपने अम्मा, बप्पा, भैया सबका बलाई, वैसे नहीं जाए देबे का हम। फिर वह बात कही तू किहू, क्रोधित नहीं होते हैं मनफायला देवी, जैसा खेलियो तो ओकर आनंद तू लिहो। अब तुहें आनंद आए तो आखिर हमहू का आवे के चाही कि नहीं आवे के चाही? ई गलत बात न करो। कह चुके हो तो अब हम चलते हैं। तुम्हारा पति पत्नी का आपसदारी का मामला है, का समझो सुलटाओ अपने आप।